नाहीं हो भला भाई, यहीं बैठी है तो। ई का है आ रहन हो? बड़ा साग वाग होइ गया रहा ना बेथुआ थुआ खेतवा में, त खोटे वोटे चली आन। नाई जनती हो, ललका दखिनहा क नाई गोहरा के लइके आइन यही के नाते कि आई जइहैं, त अपने खेत हुए त मरिहैं, धौज डरिहैं, यही नाते नाई। हाँ, ई का है खेते में तो बाटी? अरे देखत नाई हो, यह पाँच छह ठो जौन पेड़वा लाग है बड़ा बड़ा, वही किनरवा तो खेतवा बैठी है। अब हम थोड़ी न देखाबो, पेड़वा देखाए परी। अरे तो कब से तो देखी थे, देखाते नाई है तू, कहाँ बैठी हू? नाई, नाई, चला आओ, बहुत दिन होइ गए, मुलाकात नाई भय, देखे नाई तुहैं। हाँ, का है खेतवा में तो बाटी। अब कहाँ जाई, आपन खेत रहा, मटर वटर थोड़े बोए हुए रहन, त हम कहें चली वहीं तूर लेबे, और बेथुआ थुआ खोट लेबे साग वाग, और ऐसे बतुआई लेबे, काहे से कि ऐसा बतुआई थे ना, तब बहुत शक करत हैं, बहुत शक करत हैं, और बतुआए नाई देते हैं, फोन वोन नाई देते हैं, यही के नाते। त हम कहें चली खेत में बतुआई लेबे। बैठ नाई जाते, खड़ा है। के का हम्मै कहत हिउ? नाही है कलुआ होया है। हे कलुआ, एक काम करते हैं ना, और जा अपने बड़के बप्पा के ना, जा अपने बड़के बप्पा के जनाई दे कि बड़की अम्मा 1 घंटा से खेतवा में केहू से बतुआत ही, तब मजा आई। बड़की अम्मा, मजा तो तुहें आई, लेकिन हम्मै मजा नाई आवत है ना। जब हम्मै 10 रुपया मिली, तबे हम जाबे, तबे हमहू के मजा आई। अच्छा, लइ लिहे 10 रुपया, जा जल्दी जा। नाई, नाई, 10 रुपया देव, अब बैठ जाब हम ना, तब 20 रुपया लागी। और जाए तो हम जाए जनाई देबे, लेकिन 20 रुपया लागी तबे जाब। अच्छा, एक काम कर कलुआ ना, और साँझ हुअत बाय, और जा अपने बड़के बप्पा गोहरा के लेके आओ, हाँ, और उन्हें खूब बेवकूफ बनावा जाए। जा जल्दी दौड़ के जा। ठीक बा बड़की अम्मा, हम जाइत बाटी, गोहरा के लेके आई थे, ठीक बा? कहाँ रे सुखवा, तै कहाँ सारे घूमा करत है सत्यार के? तोका कौनो काम धाम नाई रहत है? दिन भर सारे गाँव ते पैतरा मारत है, दिन भर घूमते रहत है तै। अरे बनवारी भइया, गए रहो बजारे, अब बजरिया से लौटत रहेन त तुहैं देखेन रहियम कि घर ही बैठा हो, त हम कहेन लाओ दोई बात बतुआई लेई, हाल चाल पूछ लेई, तब जाई घरा। तब लाओ थोरे तमाकू माकू खावा जाए। और का करे क है, अब कामो धाम खतम होइ गा है, त हम कहेन चली बनवारिये भइया के लगे तमाकू माकू खाई लेई तनिक भर। मने सरऊ हम तमाकू माकू लइके खाई थई, हाँ? लइके तुहें कत्ती बैठा रही कि आवे सुखे त तमाकू खाएं? बैठो। तब और कहो बनवारी भइया, हाल चाल कुल ठीक बाय? मने भौजी सबही डेराते हो तू कि मने कुछ बदला बदला तोहार रंग ढंग? बक सारे नहीं के डेराए कहत हे, अब हमसे डेरात ही, वह लर लर कांपत ही, डांट दी थे तो बात नाई करती, उल्टे पाँव चली जाती ही। नाही भइया, ई तो हम मानि नाई सकित। भौजी और तुहसे डेराए, अइसन होई नाई सकत। एक सारे नहीं कहे, तोरे विश्वास नाई परत है। पहिले के टाइम छोड़ दे, अब तो लर लर कांपत ही, नाई जनते। कल्हिया जौन मेर के डपटे रहन, डांटे रहन कि उल्टे पाँव चली गई, ताकी नाई हमरे उअर। नाही बनवारी भइया, ई तो हम मानि नाई सकित। ऊ कइसे? अरे नाई जनते सुखे, कल्हिया घर लीपत रहन, आधा लीपेन तब चली आई काट दिही। आ ताके वही लागे, घूम के वही लागे। ई बात ही रहा, हम कही कहियस तू शेर बनि गयो। अरे एक दिन के बात यहू नाई जनते। अरे एक दाई डांटेन घुटनक बल आई हम गोहरावे, घुटनक बल। जाने हूँ? घुटनक बल आई भौजी गोहरावे तुहें, तौने भौजी आई घुटने के बल तुहें गोहरावे, हाँ? ई बात तो कुछ हजम नाई होत है हमरी। अरे नाई जनते, एक दिन डांटी खूब कसी के, तो हम चला गएन खटियवा के तरह लुकाई गएन, घुटने के बल आई हमें निकारे, कहीं निकरि के खनवा खाई लियो, और आई तो निकारि के कहीं अब नाई डांटब बोलब, तब निकर के आयन है, घुटने के बल आइ जात ही, जाने। हम कही कैसे दादा, भौजी तुहसे डेराए लागी, ई डेराइब कही जात है, हैं? नाहीं, नाहीं, ई बात तो सही है। बड़की अम्मा इनसे तो डरावे करत ही। तै कहाँ से आइ गे रे? हैं? तै कहाँ से आइ गे? जब दुइ आदमी बात करें तब बीच में ही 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 दाँत ना चिदुआरा करो, जाने हो? जा भाग सारे खेल, जा भाग, यहाँ खड़ा है। ऐसन है बड़के बप्पा ना, हम एक ठो तोहरे फायदे के बात बतावे आए बाटी, तोहार जिंदगी बचावे आई, तोहार जिंदगी, जाने हो? जाओ सरऊ, हम तोहरे झांसा म नाई आवे वाला ही, जाने हो? अरे तो तोहरे फायदे के बात हुए बड़के बप्पा, सुने क हो तो सुन लियो, और नाई सुने क है तो कोनो बात नाई है। अच्छा बताओ कौन बात है? नाई बतावे तो हम बताई देबे, लेकिन 10 रुपया दियो तब बताई। तोहरे फायदे के बात है, तोहार जिंदगी बिगड़े से हम बचाए लेबे, जान लियो। और कहूँ तोहार बात झूठ निकरा कल्लू तब? अगर झूठ बात निकरा तो हमार नाव कल्लू से तू टुल्लू रखाई दिहो, जाने हो? तोहार नाव कल्लू रहे, चाहे टिल्लू रहे, चाहे भल्लू रहे, वसे हम्मा कोनो मतलब नाई बे, जाने हो? लेकिन तू कमीना कमीने रहबो। तू इतना बड़ा कमीना हो साले कि फंसाए फंसाए हमार जिंदगी जियान कर डारे हो, जाने हो? और कहूँ तोहार बात झूठ निकरा, तब का करब तुहैं? बड़के बप्पा, अगर झूठ बात निकरा तो हमसे 20 रुपया ले लिहो। अच्छा बताओ कौन बात है, बतइबे? तो बड़के बप्पा, बात ऐसन है कि जौन पाँच छह ठो पेड़वा नाई बा रोडवा किनरवा, वहीं बड़की अम्मा एक घंटा से कान केसे बतुआत ही, जाने हो? कान केसे बतुआत ही और वहीं हंसी हंस के बतुआत ही। तो हम कहेन कि चली बड़के बप्पा से बताई देई, यही के नाते आ रहे हैं, जाने हो? काव कहे कि ऐसे बतुआत ही एक घंटा से, तब तो सारे तै एक घंटा बतुआत न होइगे तो तोका आधा घंटा आए होइगे, तब तो डेढ़ घंटा से बतुआत ही। नाई बनवारी भइया, भौजी तो अइसन हई नाई, हम मानि नाई सकित। ई कलुआ हुए, ई कलुआ अपने फायदा कत्ती सार सबके फंसाए के रखाला। अरे सुखे मौसिया, तोहरे विश्वास नाई परत बाय, तो हम तुहे बताई दीत बाटी। नाही बनवारी भइया, ई हम्मे तो बात नाई हजम होत है कुछ। भौजी अइसन होए नाई सकती, केहू से बतुआए नाई सकती, हम मानि नाई सकित। अब सुखे मौसिया तू नाई मानत हो तो लाओ कनवा लाओ, हम बताई दी कैसे बतुआत ही। सुखे मौसिया, मामा से बतुआत ही जानियो, बड़की अम्मा कही है कि जा अपने बड़के बप्पा से कहि दे तो उन्हें बेवकूफ बनावा जाए, यही के नाते। अच्छा, अच्छा, तब तो भइया ई बात सही है बनवारी भइया, ई बात कलुआ एकदम 100% कहत है, ई बात एकदम सही है। हाँ तो लइ ले, लइ ले सोटवा तो सुखवा और कलुआ, चल तो जल्दी चल, देखी कैसे बतुआत ही आज वह। नाही भला भय, यहीं तो बैठी बाटी, का करी? घरा रही थे तो बतुआए नाई देत हैं, और का करी, हरदम फोनवे लइ लेत हैं, बतिये नाई करे देत हैं। नाई बड़ा मोह लागत बा, चला आउत दुइ चार रोज कत्ती तो मिली भेंटाई लेई, और बड़ा मोह लागत बा, चला आओ। बनवारी भइया, धीरज से काम लियो, धीरज से। हाँ, धीरज से काम लियो। अरे सारे, अब कहाँ से जाई धीरज के गोहरावे? आय, अब कहाँ से जाई धीरज के गोहरा के लइके आई? जा बनवारी भइया, तू एकदम बेवकूफ का बेवकूफ है रह गयो। हमार कहे का मतलब बा, धैर्य से काम लियो, धैर्य से। नाई, नाई, चला आओ। अब बहुत दिन होइ गए देखे नाई तुहें। चला आओ, का करे खे आयो, दुइ चार रोज रह्यो, फिर चला जायो। नाई, नाई, कवन हुए सारू, कवन हुए, किया का गोहरावत हो तू? आय, हमार जिंदगी बेहाल कइके तू किया का गोहरावत हो, किया से एक घंटा, डेढ़ डेढ़ घंटा तू बतुआत हो, हम यह नाई समझ पाइत हई। नाई, नाई, झिनकू बप्पा, केहू से नाई बतुआत रहन, केहू से नाई बतुआत रहन। नाई, नाई, तू आज सही सही बताइ दियो कि ऐसे बतुआत रह्यू, और तू तो कहलियो कि तू कहूँ बतुआत हो, तू कहूँ बतुआत हो, और आज तू रंगे हाथे पकड़ गई है, तू केसे बतुआत ही, ई हमें बताओ पहिले। नाई, नाई झिनकू क बप्पा, हम केहू से नाई बतुआत रहन, ऐसे बैठी आ रहन बेथुआ थुआ खोटे। नाई, नाई, हमरे पीछे तू गुल खिलावत ही जौन ना, हम्मे तो कहत ही इनसे बतुआत हो, उनसे बताओ, तू केसे बताओ? सुखवा, जल्दी लगाओ फोन तो, जल्दी लगाओ फोन इनके भाई के लगे, आज वनहू सरऊ जान जाए कि हाँ, केसे बतियावत ही। अरे दादा, बड़े जने का होई गए, ई कैसन हल्ला गुल्ला हुअत बाय? ठीक करियो ललका दखिनहा, तोहरहू लोग आइ गयू, तोहरहू लोग आइ गयू। ये एक घंटा से केसे बतुआत ही, केसे बतुआत ही। रे सुखवा, ते फोनवा लगाए कि नाई लगाए? बनवारी भइया, हमार मोबइलिया डिस्चार्ज होइ गए बाय। कहिए सारे तय चार्ज होए लागे रे, आए? हम फोन लगावे के कहित है, इनके भाई के लगे फोन लगा के वनहू के बुलाओ और इनके करतूत आज दिखाई जाए। This route is busy, please dial after some time. Banwari भइया, फोनवा लगाइत है, बिजी बतावत बाय। अरे रहइ दियो, कहो तो हमहीं गोहराइ दीत है। नाई, नाई, मोबाइल तो तू अब हाथ ना लगायू, मोबाइल के हाथ ना लगायू, नंबर डिलीट कइ देबू। तू मोबाइल अब छुई ना, छुईउ ना, तोहरे भाई के बोलाइ के तोहर करतूत दिखाई जाई। जाए दो बड़े जने, का परेशान हो? नाई, नाई ललका, इनके भाई के बोलवाए का जौन है करतूत दिखाई जाई। रुको, अब हमहीं बोलवाए दीत है। हाँ, हेलो, आओ मिल लियो यहीं खेतवे में, आओ, चला आओ। और जीजा पा लागी, का हाल चाल बाय? अब बोलौतिउ नाई, अब बोलाओ। अब बोलवाएन तो पूछतेउ नाई। आए, ये नहीं बोलवायु है, या नहीं रहिन का? तब तोहें पहिले बतावे के चाही ना झिनकू क अम्मा। का रे सुखवा, तै सारे जानत रहे, तब मने बतावे के रहा। का रे कलुआ, तै पिछवा है सारे, तहूँ जानत रहे। बड़के बप्पा, सुखे मौसिया से ही नाते वही बताए दिहे रहन हम, तबे तो तोहार मजा लई जात रहा। आज तू फिर बेवकूफ बन गयो। देखो, ई कुल मजाक हमें पसंद नाई है, जाने हो, ई हमें चूतिया बनावत रहे सब जने। आय? बहुत बड़ा गेम खेल गयो हमरे संगरी तोहरे सब जने। ऐसन थोड़े देर तक और चुप होते हो तो हमरे तो हार्ट अटैक आई जाए गए होत। ई कुल काम नाई ठीक हुए। नहीं, नहीं, काम चलत रहे, ई काम चली तो हमरो, तोहरे लोग के चक्कर में हमरो आमदनी बढ़ी ना। 10 रुपया, 20 रुपया जौन मिलत बा, कुल कहाँ से मिली हम्मे? सुखे मौसिया तो कुल जानत रहिन, एक नाते तो चुप रहिन। आज बड़के बप्पा बेवकूफ बन गयो तू। देखो झिनकू क बप्पा, तू करत हो तो हमरो दिल पे ऐसे गुजरत है, जानियो। आज तोहरे समझ में आए। हाँ, तो आज बेवकूफ बन गएन, अब नाई बनब बेवकूफ हम। जाओ बनवारी भइया, तू एतना बौरहा हो कि केहू तुहें बेवकूफ बनाई दिए। अरे तो सारे सुखवा, जब तै जानत रहे, तो तै सारे हमार दोस्त हो कि दुश्मन हो, कम से कम बताए दिए होते। बताए देते तब कैसे तू बेवकूफ बनते हो?